अपने घरे वाले से जहिया नाराज होइ जाओ, घरे वाले वही दिन मटर पनीर बनावत हैं। एकाक बार हमका महतारी बाप त कम, लेकिन जल्लाद ज्यादा लागत है। जब कौनो गलती हमार रहै, तब त हम मंजूर करी। हमका त लागत है भइया, एकर मामला बड़ा गंभीर बाटइ का। अरे का भय, का भय कल्लू? अरे बड़के बप्पा, कुच्छु नाही, अगर हमार गलती होए तो बताओ। अब हमरे मम्मी जात रहेन खेते में सहादा काटे, हमसे कहेन कि अगर फुफ्फा अइहैं, उनकर खातिर व्यवहार कइ दिहे। अब जैसे हमरे फुफ्फा पहुँचेन, वैसे हम मारे चार सोटा। बताओ, हम कवन गलत कइ दिहन? अब बताओ, हमसे रिसियाइ गई। अच्छा, अच्छा, तोरे मम्मी पापा कहे रहन खातिर व्यवहार कइ दिहे और तई मारे चार सोटा। अब बड़के बप्पा, हमें का पता, हमरे घरे तो खातिर व्यवहार यही के कहत हन। अब मम्मी हमरे मुँह फुलाए उधर बैठी अहिन और पापा इधर बैठा अहिन। अब सुबेरे से हम भूखे मरित है। अब नाराजगी से एक बार हमरे मुँहे से निकल गया कि कल्लू आज खाना ना खइहैं। हो देखा, मटर पनीर बनाए अहिन मम्मी हमरे। का बताई यार कल्लू, पूरे संसार के विपत हमरे और तोहरे कपारे पे पड़ा है। अरे तोहे कौन विपत है यार? अरे तोहरे तो मेहरारू लड़िका हन, जौन कहबो तौन बनाइ के देइहैं। थरिया में भर के आराम से चापो। ए भइया कल्लू, जहिया तोहार शादी ब्याह होई न, जहिया तोहरे मेहरारू लड़िका होइहैं, उ दिन तोहे पता चली। अब जमाना बहुत उल्टा होत है, ई बात जान लियो कल्लू। मेहरारू जौन है ड्यूटी करिहैं और मर्दन चौका बर्तन। अब देखत हो तू, आवास आवे मेहरारू के नाव, राशन आवे मेहरारू के नाव, विधवा पेंशन आवे मेहरारू के नाव। तब एक काम करो, मर्दन के दियो हौदी के तरे मून, जियरा जुड़ाइ जाए। अरे यार, ई बतिया हमसे काहे कहत है यार कल्लू तैं? अरे, यह बतिया त तोके सरकार से कहे चाही। अच्छा, अब ई सब बात छोड़ो, हम त मान लियो सबेरे सबेरे फूफा के खातिर व्यवहार कइ दिहे रहे, ई मारी हमका खाना ना मिला। हमार हाल चाल तो खराब है, बेहाल है, लेकिन तोहें का भवा? अरे का बताई भइया कल्लू, अरे सबेरे सबेरे हम जात रहे चौराहे पे, एक बुढ़ऊ 60 साल के जैसे गायन लहरिया लूटा ए राजा, वैसे उनकर धोती जौन है हमरे हंडिल में बाझ गए, कर्र से फाटि गए। अब लागन उन हमरे ऊपर चिल्लाए, कहत बाटन, "देखात नाई है तोहें?" कहत बाटन, "ब्रेक नाही मार पावत हो तू, बड़का साइकिल चलावे वाला भवा बाटा तू।" हमसे कहत बाटन, "कम से कम ब्रेक नाही मार पायो, कम से कम तोहें घंटी तो मार देई चाही।" हम कहे, "अरे बाबा, देखत हो, हम त पूरा साइकिल मार दिहे और तू घंटी के बात करत हो।" कहत बाटन, "हमार धोती फारे हो, एकर डाँड़ भरो।" हम कहे, "अरे बाबा, अब इतनी बात खातिर इतनी बड़ी सजा?" कहत बाटन, "जुर्माना भरत हो कि लगाई 112 नंबर?" अब का करी कल्लू, गलतिया त हमरे रहा, अब हम मान लिहे गलती। हम कहे, "बाबा, तोहार धोतिया कितने के रहा?" तब कहत बाटन, "450 के।" 450 के नाम सुनत कल्लू, बतावत बाटी, मरे इतना जोर के झटका लाग कि का बताई तोहें हम। हम कहे, "ठीक है बाबा, कोनो बात नाही है, 450 रुपया हम तोहें देइत है, लेकिन धोती तू हमका दियो।" अब सही बतावत है कल्लू हम, बाबा के चीरो तो खून नाही, हमसे कहत है कि "अरे कोनो बात नाही है बेटवा, अरे गलती तो सभई से होत है।" हम कहे, "अरे नाही बाबा, जब धोती के दाम पूरा लेत हो त धोती हमका दियो।" हमसे तब कहे लागेन, "अरे बेटवा, तू हमरे बेटवा समान हो, अरे तोहसे हम पैसा काहे लेई?" बड़के बप्पा, तू त राजू आइडिया लगा के बच गयो। अरे हमहू के कोनो आइडिया बतावा, देखत हो सबेरहा से हम भूखे बैठा ही। अबे तै खुदे कुल गुण के बाप है, तोके हम आइडिया बताई? ई लियो। अबे का ई लियो? अबे जब तै खुदे सबके आइडिया बतावत हो, त हम तोके का आइडिया बताई? बड़के बप्पा, भूखे भजन न होए गोपाला, ले लो आपन कंठी माला। सही बतावत है बड़के बप्पा, इतना जोर के भूख लगा है ना कि हमार दिमागे काम नाही करत है। अरे यार, इतना तो दिमाग लगावे चाही यार। अरे जब उन गई अहिन खेते में सहादा काटे, त निकाल के खाए ले चाही तुरंते। अरे कोशिश तो हम बहुत किहे रहे बड़के बप्पा, लेकिन का बताई, हमरे मम्मी दरवाजवा में ताला मारे अहिन। अबे दत्त बौरहा, अबे ताला का करे? तब का करी, तोड़ देई का? अरे तौर का? अगर कहूँ दखिनहिया जान गए न, तो पीट पीट हमका गुड़िया बनाई देई। अबे दखिनहिया नाही, मम्मी है बे, मम्मी है तोर। अरे जब मम्मी लायक करम करिहैं, तबे तो मम्मी कहबे। अरे हाँ, इहो बतिया तै सही कहत है। बताओ, दिना के दिना भर भूखे मारत हइन, उन मम्मी है हमार। अब का करबो, एम्मा त गलतिया तहरऊ है। बड़के बप्पा, हमका पूरा के पूरा विश्वास रहा कि दुनिया नाही समझी, गांव देश नाही समझी, केउ न समझी, लेकिन तू जरूर समझबो। अरे समझित है यार कल्लू, लेकिन का बताई, अब खातिर व्यवहार के नाव पे तू लाठी डंडा ई सब समझ लेत हो। अरे हमरे हियाँ तो सब कोड भाषा में चलत है। सबेरे हमरे मम्मी हमरे पापा से पूछत हिन, "कल्लू के पापा कै ठे खाबो?" तब तोर पापा का कहत हैं? तब हमरे पापा कहत हैं कि एक्को नाही। तब हमरे मम्मी कहत हिन, "अरे हम रोटिया पूछत है महाराज।" तब हमरे पापा कहत हैं, "अरे हथवा में जब बेलना लेके पूछबू त का बताई?" अच्छा अच्छा, यह बात है। अब बताओ भला, केहू ऐसे पूछत है? अरे हम कहत है कि जब तोहें पूछे के बाटे तो ऐसे पूछ लियो कि कल्लू के पापा कै रोटी खाबो। अब बताओ, हाथ में बेलना लेके पूछत हो कि कल्लू के पापा कै ठे खाबो, तब का बोलिहैं उन? स्पष्ट बोले में यार कल्लू, हमका लागत है ये लोग के पैसा कटत है। हमरे घरे तो बड़के बप्पा साटे कट चलत है। एक बार हम जात रहे बाजार, हमसे कहिन कल्लू धनिया लेते आयो, त हम हरी धनिया लेके चला आए। फिर हमसे कहे लगिन, "अरे झूर धनिया चाहत रहा, हैया कटऊ।" हम कहे, "अरे माफ करो मम्मी।" फिर दूसरे दिन कहिन कि कल्लू मिर्चा लेते आया, अब हम झूर मिर्चा लेके चला आयन। फिर हमसे कहत बाटिन, "हरियर मांगे रहे हैया कटऊ।" फिर तीसरे दिन हमसे कहिन कि गरम मसाला लेते आया, हम त लउबे नाई करे। अरे, ई काहे? फिर हमसे पूछिन, "मसलवा काहे नाई लाया?" हम कहे, "कोनो मसाला गरम रहबे नाई किहा, सब ठंडा रहा।" उठाए लिहिन तुरंते गड़ासा, कहिन कि बाल डालब तोहें आज। हम बतावत बाटी तुरंते भागे गाँव में, संझा तक घरे अउबे नाई किहे। जब संझा के आए होबा, त खातिर भाव भवा होई कस के। अरे कुछ नाई बड़के बप्पा, अरे संझा के पापा के ऊपर गुस्साइ गई। अब पतरी पलट गया, हमसे कहत बाटिन, "देखत हो कल्लू, ए हमार कुछ कहा सुना मनबे नाही करतेन। दू चूड़ी हमहू चढ़ाई दिहे, तनिक हमहू सेक दिहे।" हम कहे कि एन दुनिया के कहा मानत है, लेकिन तोहार नाही। फिर हमरे मम्मी रोई रोई कहे लगिन, "अरे सही कहत हो बेटवा, गाँव वाले केहू भी इनके छूड़ा भोंक देई, तबो इनके इतना तकलीफ नाही होई, जितना हम एक बात बोले देइत इनके होत है।" देखो कल्लू, बातें में समय मत गंवावा, लावा तुहू खा और हमहू खाई। अरे हम कहत ही तोहसे कि ताला मारा है। अरे त ताला गोहार करी यार। अब ताला गोहार करे चाहे नाय, लेकिन अगर हम तोड़ देब तो हमार हड्डी पसली न बची। अरे हमका तो लागत है ती अपने जुगाड़ में बाटे, सोचत बाटे कि अगर हम ताला तोड़ के लियउबे, ऐसन कहीं न होए कि बड़के बप्पा खाई लें। बड़के बप्पा, तोहरे खाए से हमें डर नाही लागत है, दखिनैया के मार से हमें डर लागत है। अरे हम ऐसे नाय रहे, दखिनैया हमके मार मार ऐसे कइ दिहस। अरे ई बात तो हम जनते यही कि तै खियावे में नाही, खाए में उस्ताद है। अब कहि दियो ना छोट मोट बात तू। अरे कल्लू खियावे में कब्बो पीछे नाही हटन। पैसा का हम पैसा नाही समझित, जहाँ बैठ जाइत है 1000-1500 रुपया तो तुरंते खर्चा कइ देइत है। अब लेकिन का करी, अब मौके पर तो रहबे नाही करत है। अच्छा। अब देखो यार, समय न गंवाओ, जाए के अपने घरहिन से जौन बचा खोचा है लेके चला आओ, यहीं खाई लिहा जाए। ठीक है, ठीक है, हम लइके आइत है। बैठ के इहीं आराम से अगोरा, जितना चालाक तू हो, उतने चालाक बनवारी। हाँ तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देना। ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।